रामू, ओ रामू, रमुआ, अरे रमुआ, अरे मर गया कहाँ पता नहीं। हाँ मालिक। अरे कहाँ चिपक जाता है? अरे अंदर वाले हैं। अंदर वाले हो? हाँ। मोबाइल लेके आओ। मोबाइल? हाँ। समझ में नहीं आता है, क्या करता रहता है। अरे कहाँ गया? ले मालिक। जाओ। भाग भाग के पता नहीं घर में क्या जाता है, क्या रखा है। कोई लीला। कुर्सी जाके लोड करो। गोरखपुर से। हैं? हाँ तो अच्छा, एक गोरख चौकी भेज दो और एक गोंडा भेज दो। एक फैजाबाद से लोड करो। सारा लोड करके सारा बिल पावती हमको चाहिए शाम तक। ठीक है, ठीक है। सारा ट्रक भेज दो, सब जगह लोड होना चाहिए। अरे रमुआ, रमुआ। हाँ मालिक। अरे, एक बार बुलाए तो आता नहीं कभी। अरे पिछवा रहे हैं मालिक। पिछवा? हाँ। पिछवा क्या करते हो? अरे वो कपड़ा वपड़ा धोत रहन। किसका कपड़ा धोते हो? अरे वो सेठाइन के साड़ी वाड़ी ना धोत रहन। साया साड़ी धोने ले आए हो? जौन कमवा कहे तुम करे के नहीं पड़ी। हाँ। है कुछ चक्कर लगता है? अरे नाही मालिक, कोनो चक्कर नहीं बा। अच्छा ठीक है, तो रजिस्टर लेके आओ। कौन वाला? गोदाम वाला, जो सारा लोड होता है। अच्छा, वाला? रमुआ! हाँ मालिक। कहाँ मर जाता है सब? ये हुआ? हाँ, ये कलम लेके आओ। यक्का लागे मारा ना ले, चाहे दौड़ा हो तो। गले में क्या हो गया? गला फाट गया बा। कहीं तुम भी नहीं फट जाना। गला फट गया। कहाँ गाना गाने गए थे? कहीं शादी में गए थे? नहीं, कलमिया नहीं मिला। अभी तुमको हम कलमिया बना देंगे। कलमिया तो नहीं। का करी बतावा यार? गले में कलम नहीं है? जाए देखी थे। कलम नहीं मिलता है, रजिस्टर नहीं मिलता है, करते क्या हो तुम अंदर? अरे कहाँ रख देता है, लापरवाह है एकदम से। गरमा सड़वन खानी चिल्लावा करी ना। क्या बोल रहा है? देखो ना, बोलता है, न लाता है सामान। नहीं मिला मालिक। नहीं मिला? नहीं मिला। तुम्हारी कलम से लिखूंगा? हमार कलमिया हमरे कहाँ बा, जो हम पढ़े लिखे नहीं है। अच्छा, तोरे कलम ना है? एक ठो निकाल के पी ली मालिक। चल! सिगरेट पीने हैं। तमाकू खिलाओ हमको। तमाकू? हाँ, बना खिलाओ। सिगरेट पिया जाए, तमाकू। आपो पी लीजिए, हमहू पी लिया। हट। रामू। हाँ। तमाकू खिलाओ हमको, प्रेम से, प्यार से बना के। तमाकू बनाओ ना जी, आदमी रख लीजिए तमाकू बनाओ कर। हट! तुम नहीं आदमी हो? हम बनाओ नहीं जाने। नहीं बनाओ, रख लो, तुम ही बनाओ। ना, हम जौन करे जाए तो वही भर करावे, करावे। क्या करे जानते हो? हम घर के काम किए ही वो जानी थे। नहीं, इसको बनाओ, खिलाओ हमको। ना, हम नहीं बनाओ जाए, हम जाते काम। नहीं, बनाओ, पहले बनाओ, तुम्हारे हाथ का अच्छा लगता है, बनाओ। हम नहीं बनाओगे, अरे हम जाए तो है। अरे बहुत हुआ है। बुलावत ही नहीं। अच्छा, सेठाइन बुलाती है तो पहले ही भाग जाते हो। मैं कह रहा हूँ तमाकू खिला, जब मैं बुलाऊंगा तब नहीं आएगा। सेठाइन बुलाएंगी तो फट के अंदर। क्या रखा है, कौन सा मेवा सेठाइन देती हैं, क्या खिलाती हैं, क्या चिपका देती हैं उसको। जब बुलाऊंगा, देखो तमाकू बनाने कहा है, कहे सेठाइन बुला रही है, भाग गया फट से। क्या अब शाम को सेठाइन से मिलता हूँ, सेठाइन क्या चक्कर है कि रामू अंदर ही भाग भाग के आता है। सेठवा दिन भर टोना मंत्र पढ़ा था बैठ के, चला गया तो ठीक है काम लगा। कुछ कह रहा है? ना सेठ, हम अपन काम करी था। कुकुरवन खानी भूखा करी था। क्या कह रहा है? कुत्ता बिल्ली किसको कह रहा? पड़ोस के घर रहा हूँ। अरे वो कुकरा बहाई के रहा पिछवरवा, वही के हम भगावत रहे। अच्छा, कुकरा भगा रहे? हाँ। नहीं तो कुछ सुनाई थोड़ा थोड़ा दे रहा था कि कुत्ता बिल्ली को पड़ावा। हाँ, तो वो भगावत रहे, कुकरा आ गया पिछवा से। अच्छा। हाँ। जाए दो सेठाइन का कपड़ा वपड़ा धो को जाए धो दी। शायद होते हो। अरे जौन कहिए तुम धोई करी। हाँ। जाए धोई दी। मजा आता है उसमें। अरे कपड़ा धोन कितना में बहुत मेहनत लागत है, मजा कब आवत है? नहीं, मजा आता है। कब मजा? तुम भाग भाग के अंदर रहते हो। अब घर के काम करेंगे या है तो घर के काम करब नहीं। हाँ, कोई चक्कर तो नहीं है? का चक्कर रही? कोई नहीं, नौकर अंदर रहते हैं तो। अरे हम गरीब आदमी हैं साहब, कौन चक्कर रही जात है? अच्छा। रमुआ। हाँ मालिक। अरे भाई, लाओ कलम ले आओ। कलम ये भुला गया। ओहो। रामू। हाँ। ये कलम कहाँ मिल गया? और सेठाइन अपने पेटीकोटवा में रखे रहे, निकाल के दिए हैं। अरे गधा, पेटीकोट नहीं। हाँ। पेटी, पेटी। अच्छा, हाँ, पेटी। बक्सा पेटी जो होता है ना। हाँ, वही में से। तो तू कहता पेटीकोटवा में, पेटीकोटवा में कलम रहता है? सेठ पढ़े लिखे ना है, वैसे जान गए। अच्छा, कहीं सुन लिया था कि पेटीकोट वो हाँ, पेटी। अब वो क्लियर ना हो पाए हम। हाँ, तो पेटी में रहता है, बक्से में। हाँ, ठीक बा, तो हम जाई? हाँ, जाओ, जाओ। कोई चीज जरूरत है, बताओ ये। हाँ, हाँ, तुरंत, तुरंत बुलाएंगे। थोड़ा हिसाब कर ले। 2,13,571 रुपया। चलो ठीक है, ये आ गया है ना? चलो ठीक है। ये चेन्नई वाला रह गया था, ये 18.5 लाख का हिसाब है। जब तक घरे रहिए, भूल जा रहा था, दौड़ा, दौड़ा। ये तो 76,000 का खाली है, ये गोंडा बहुनान का है। चलो ठीक है, ये लखनऊ का है, 1,75,000 का हिसाब हो गया। रामू, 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 ओ रमुआ। हाँ मालिक। अरे चाय पानी कुछ पिलाएगा कि ऐसे ही हाँ मालिक, हाँ मालिक करता रहेगा? तो हाँ जी की नौकरी, ना जी का घर। हम कहे के जाने पी के आ गए हुए। कहाँ से पी के आए? चर चौराहे पर से। चर चौराहे पर से? वो लुगाई बैठा के रखा हूँ का? अरे तो पैसा देंगे तो मिली काहे नहीं? तो बाहर पीता हूँ। तो ले आइए। और का? चल पे चैया बनाई। कौने दूधे का? हाँ? कौने दूधे के चाय बनाई दी? कौन कौन दूध है? कौन सा? गाय के लाई, भैंसी के लाई, कि छगड़ी के ले आई, कि सेठाइन के ले आई? हाँ। के के ले आई? सेठाइन के ले आई? सेठाइनिया वाला ले आ। कि हऊ डेरिया वाला ले आई? और बिलारी कुकरी नहीं है? ओकर हम दुही नहीं पाई। हैं? ये तो सेठाइन वाला दूध ले आई बे। अरे गधा का, अच्छा, सेठाइन कहीं से मंगाई है क्या? बहुत बदमाश रामू हो गया है, है कुछ इसमें गड़बड़ी। वो बदमाशी भी करता हमारे साथ, थोड़ा मजाक भी कर लेता है। रामू। हेलो साहब, चहिया, हम चहिया लेके आवत रहे ना, तो सेठाइन हमरे पिछवा आए खड़ी भई। तू तो खालिए दे दिया है। खाली बा? हाँ। अझुराई गए हम। हाँ। अरे, पिछवा हमरे सेठाइन खड़ी भई, कहीं I love you. हैं? चुप, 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 चुप। कभी कहना नहीं, बस। एकर मतलब का होता? कभी मत कहना, ये सब कहीं कहना नहीं बाहर। यहाँ कह दिया, ठीक है। ठीक बा, केहू से ना कहब। अच्छा सेठ, I love you. हट। फिर कह रहा है, इसका मतलब समझता है? उहे तो ना जाने थे। क्या बताऊं? का हुआ था एकर मतलब? अरे, बाहर कहीं कहना नहीं। ठीक बा, कहूँ ना कहब, अच्छा। हाँ, मत कहना। जाई ले आई। कहीं कह देगा ना कि हमारे सेठाइन I love you कहती है, तो काम गड़बड़ा हो जाएगा। जा लेके आ जल्दी से। ओ देखो, सेठैनिया I love you कहती है इससे। क्या बताऊं? हेलो, सेठ, चाहिए लियो। इससे पूछना अच्छा, चाहिए। सेठाइन से कह सकी था? हैं? सेठाइन से I love you बहुत मारूंगा। हाँ? ना कह के है? तब। ठीक बा, तो केहू से नहीं कहा। सेठाइन से कहोगे? सेठाइन कही ना? हाँ। तो तू ना कहो? हम कहे सेठ से पूछ ली। हाँ। तब कही। बहुत मारूंगा अगर कहोगे तो। रामू। हाँ। I love मतलब जानते हो? का होता है? ठीक पकड़ना होता है, चपकना। सही है? हाँ। तो ठीक है मालिक, हम जाइत बा। जाइत है? आओ तो बताता हूँ। हे रामू, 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 ओ रामू, ओ रामू। का परेशान पूछ के है? अरे, बताओ जा सेठ। इसका मतलब समझा? अरे, बहुत मजा आया सेठ। हाँ। जौन बतावा गए रहा। चपक गयो? हम नौकरवे ठीक बा हमर। हाँ। हाँ। हट, आज से तू नौकर, ये मालिक बनेगा, मैं नौकर बनूंगा। बैठ इस पर। ना, हम नौकरे ठीक है। बैठ। अरे पर बैठ, मैं नौकर बनूंगा। बैठ। ये पर बैठ, ज्यादा लीला आने लगा। अब मैं देखूंगा कैसे चपका जाता है। लियो तब। लाओ, हाँ। अब मैं बनूंगा। हाँ। ठीक है, अब देखता हूँ 2 दिन कैसे दौड़ा जाता है। चलो, सामान सब लेके जाओ अंदर, ले जाओ अंदर। अच्छा जी मालिक, ये सब ले जाऊँ? सब हटाओ। ये सब अपन ताम झाम हटाओ। अच्छा, ये सब नहीं खाते पीते हो? वो चला है। सब हटाओ। हेलो, ये लो। मोबाइल? अरे, सब लेके जाओ घर में। अच्छा। जल्दी जाओ। हाँ, तो पढ़े लिखे खाइए ना है। जल्दी जाओ, जल्दी जाओ। हाँ। और तुरंत लौट के आओ, पानी लेके आओ तो हमारे लिए। अच्छा। अरे, रुक जाओ। क्या चल रहा है हमारे गाँव में? अरे, एक दिन करती मालिक बना है, भूल डारत। बहुत दौड़ाया हम। ए रामू, रामू, जल्दी आ, कहाँ मर गए? मालिक, पानी लावत रहे। अरे, पानी लाओ, जैसे खेते में दाना लाओ दे। नाही, जिलेबी खवाए करती लाए कि मालिक खाए। ये सब ना खाए, जिलेबी लेके। मैं सिगरेट पी लेता हूँ। सिगरेट पी रहा है? धर, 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 धर। कब सिगरेट? आपन औकात ना बोलो, एक दिन के लिए मालिक बा है, ठीक है? और नौकर हो, नौकर खाई रहो। कभी पिला, मैं पिया जाओ था। घर में जाओ, पीने दो मुझे। सिगरेट पी रहे हो? एक दिन मालिक का हो गया, सिगरेट पी रहे हो? दिमाग खराब है? हैं? नौकर की तरह बात करना। हैं? ठीक है, मालिक मत बनो, चलो। साहिल के बैठा दियो गद्दी तो मालिक बन गए हो, देखो। मालिक। सिगरेट पियत है, हो देखो। बीड़ी पिए हैं, सिगरेट पिए हैं। तमाकू खिला दे, तमाकू ही ना खिलाया, वो सिगरेट पी रहा है। ए रामू, रामू। का हुए? जा देखो, सेठाइन खाना ना बनाए हुई कि नहीं? भूख लागा है। जल्दी आओ, पता नहीं क्या। का? खानवा, खानवा? हाँ। अरे चप्पलवा पहिर के वहाँ तक गए रहे हो, किचनवा तक? तब और का? चप्पल निकालो, चप्पल निकालो, चप्पल निकालो। बहुत पूरे घर में दौड़त हो, बिना चप्पल के हम दौड़त रहे पूरे घर में। हाँ। जूता पहिर के दौड़त हो। अपन जूता उतार ले लो। शराफत से बात करो, मार के गिरा दे। ए, एक दिन का मालिक हो गया हो, जूता चप्पल कौन निकलवा ली? लोटा में लाई। जग में पानी लेके आओ, आरओ पानी लेके आओ। हाँ, चल, हाँ। जल्दी जाओ, जल्दी जाओ। और तुरंत लौटो। हाँ, 5 मिनट ना लगे। अच्छा। जल्दी लौटो। बहुत भूजे हो इतना दिन से। दौड़ा के मार डारे एक दिन में। मालिक बनाया हो ना। तो बूटी मांगे रहे हो? अरे, दिमाग तोहार खराब है, का तो खांसी, का तो खांसी आवत है तो कहेन कि मालिक के ठिकाए गया खसिया। लेके जाओ, ले जाओ, ले जाओ। पानी मांगे तो तेल लेके आ, हाँ? तेल ना, हमने बुटिया हुआ पिए वाला, वो लाए ना, खसिया बुटिया। पनिया ले आई? लेके आओ, पनिया, पानी लेके आओ, पानी लेके आओ। ये टोटिया पनिया लाए ना। आरओ पानी कह रहे तो दिमाग खराब है। ओहो, एक दिन का मालिक का हो गया है ना, ना चाहे मार के धर दिए है, ना आज भर रह के। हम तो इतना दौड़ते ना रहे तो एक दिन का नौकर हो गए हो, देखो मालिक बन गए। जिंदगी ना कई दिन तो सांस को ना लग गए तो। अब पता चलत बा कितना मेहनत करत रहे। लो। लाओ। ढकोरो, मीठ लागत है मालिक। ले जाओ, आओ। हाँ। ए रामू। का हो रे? ए, उठ, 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 जल्दी उठ, जल्दी उठ। कच्चा हो गया तो। अरे, दिन भर के करती नौकर बना है, ऐसे तोरे चल, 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 उठ, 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 जल्दी उठ, भाग, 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 भाग। तेरा हिसाब दे देता हूँ, भाग, भाग, भाग। एक दिन के का मालिक बनाए दिया ने का? हम मार न दौड़ा। जा, भाग, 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 भाग यहाँ से, भाग। अरे, हिसाब दे तब तो जाओ, कैसे भाग, भाग, भाग? हिसाब बोल दी। ले, हिसाब दे, हिसाब दे आपन, चल। लो, कॉपी लो, हिसाब बनाओ। ला, हिसाब बनाई तो। भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। ओ, सिगरेट पिया था बैठ के एक दिन का। एक दिन में फाट गया। दौड़ा, दौड़ा। भाग, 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 भाग। कितना मेहनत हम करते रहे, पता है? लाओ, हिसाब बनाओ। लाओ, हिसाब बनाओ। बनाओ, हमें रहा नहीं। अब हम चला जा। तू अब रखबे ना करो, हम खदेड़ दियो। हिसाब बनाओ। हाँ, चेक पर साइन कर देता हूँ, ले जाके भजा लेना, ठीक है? 320 दिन का तुम्हारा कितना बना? 81,000। समझो? 81 नहीं बना है। और का? 90 बना है। हट! बहुत बना 90,000 रुपये हम जोड़े हैं। तो ना कम देंगे ना, जो पढ़े भले ना है, हम जोड़े रहे। नहीं, सेठनिया बहुत बना लेते हो ना। दूसरे जोड़ाए ना। काहे जैसे जोड़ाए हो? ले जाओ। वो इतना सेठनिया जो मजा लेते रहो। अरे तो 9,000 का मजा दिया है। तब और का? भाग जाओ। ना, नहीं, पूरा पैसा बोलबो तो मरबे करे बाप भाई। बुलाऊंगा अभी, पुलिस बुलाऊंगा, चार छह डंडा मरवा दूंगा। भाग, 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 बहुत मजा लिया। और ना भजा तो नगद दे कुछ पैसा। हाँ, जा। भाग जा, भाग जा, भाग, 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 भाग। भाग, बहुत सेठान का मजा लिया है। बहुत, तभी तो भागता नहीं है। जाने में दर्द हो रहा है।